अरे दखिनहवा, कल कल्लू के बप्पा लोग फोन करे रहे कि नाहीं? अरे करे रहन चमेली जिज्जी, करे रहन। का कहिन रे कल्लू के बप्पा, बियाह नहीं है कि नाहीं? अरे ऐसा कैसे नाहीं है चमेली जिज्जी? अइहैं तो हइये, का अपने मन का है ओए? नाहीं है तो सुनाइ सुनाइ के उनका पेट भर देबे। अबे हमें जाने का है। अरे हमहू तो बड़े जने के लगा फोनवा कइ दिहन है आज, भिन्नहुका गाड़ी पकड़ लिहिन है ओए। यह जाने रहा चमेली जिज्जी कि भले भवा, रोज माजब, सैतब, बनाइब, खवाइब, हमार जान रहो कि दुर्दशा हो गया, दुर्दशा। अब जब वो मोटकनो अकेले मजिहैं, सैतिहैं, बनइहैं, खवइहैं, तब पता चले उनका मोटकऊ का। अरे जानती चमेली जिज्जी, जानती हो, जौन बैठ के खूब खात रहिन, मोटान रही, तंदूरा भय रही मोटाई के, अब पता चले उनके मोटकनो का जब बनइहैं, खवइहैं। अरे झिनकिया, यह हमहू बहुत दिन से लखत रहे कि कतना जल्दी अलगा बिलगा हो जाए अपन सबके। अरे जानती झिनकिया, बहुत चक्कर हम सोचन कि बूढ़ा से कहि देई, लेकिन बहिनी का करी, बूढ़ा के तेवर देख के ना हमार हिम्मतिये छूट जात रहा। अरे झिनकिया, बहुत नीक भय रे, जौन मोटकी कह दिस अपने से कि अलग हो जावा जाए सब है, नहीं तो यह जाने रहो बहिनी कि हमार गोबर पानी करत करत जेरा बहुत कचाए गए रहा। अरे बहिनी, घर के टाल तो तुहीं देखत रहो, मजना सैतना, बनाइब खवाइब, और गोरू बछरू और घास पात हमें देख लेत रहन। मोटका खाली 1 घंटा खातिर चली जात रही खेते, और वह देख दाख के चली आवत रही फिर लौट के। और बहिनी जब लौट के आवे ना, तो यह जाने रहो कि कहूँ उनके दुआरी बैठे, कहूँ उनके दुआरी बैठे, कहूँ उनसे चुगली लड़ावे, कहूँ उनसे चुगली लड़ावे। और उन्हें कोनो मोटकनो का काम धंधा तो रहा नहीं। हम तो कही थे बहिनी कि अब कुल मगर मस्तिया मोटकनो का झर जाए, अलगे तो एक चक्कर हुए दियो। हाय रे मोरी बहिनी रे बहिनी, ये कुल हमसे पहिले सोच लिहा रही दादा, अलगे हुए वाला। ए चमेली जिज्जी हे, उन्हें दोनों जन का परदेसवा से आ जाए दो बस, यह जाने रहो कि यह लगे खेत बारी घर दुआर सबका बंटवारा करवा लीन जाए। हाँ रे झिनकिया, सही तू कहत हो, अब जब बात उठ गवा है ना तो का शांत नाहीं हुए देख है, यही लागे सब फाइनल कर लिए है। अरे हे चमेली जिज्जी हे, हमें तो डर लागत है कि कहूँ कल्लू बप्पा और बड़े जने अपने दोनों जने अलगा बिलगी हुए से इनकार न कर दिए। अरे झिनकिया, तू डरात काहे खयो? जब ज्यादा आनाकानी करिहैं तो हम दुई जनी का करे खातिर हैं? वही लागे कह दीन जाए कि जाओ अपने माई के लगे रहो, बर्तन झाड़ू पोछा कुल करो, उन्हें बनाओ खवाओ। तब उन्हें दोनों जन का पता चले और हम दोनों जने हो जाओ जाए अलगे, बढ़िया आराम से बनावा खावा जाए। सही कहते चमेली जिज्जी, बैठे ना दीन जाए हम सब है, चाहे जवन हो जाए, चाहे जवन करे के पड़े, लेकिन अलगे होई के तब रहा जाए। यह जाने रहो रे झिनकी कि आपन सबका बिन मांगे मुराद पूरा होई गवा। हाँ हो चमेली जिज्जी, एकदम सही कहू तू। चल रे झिनकिया, चल चला जाए यहीं से, नहीं तो जो कहूँ के राही बाटी जात रहे और सुन ले तो जाए के फुसकाए दे मोटका जिज्जी से। ई बल्टी उल्टी कहाँ लेके निकली रहो रे झिनकिया? अरे चमेली जिज्जी, तुहिन कहाँ दिया जात हन, हम सोचन कि वही लागे भैंसियो लगाए लाओ और चूल्हा हम जराए है ये हन, तो दूधो दे दी धिक जाए। अरे नाहीं रे झिनकिया, आज हम लगइबे नाहीं हन भैंसिया कहिया, हैं, नहीं तो क्या जाए सत्यारन मइहाँ 1 घंटा बैठ के गारे, अब उतना दूधो नाहीं दिया थी। का चली झूठा मेहनत करी है, नहीं तो घास पात हम काटी खवाई, दूध हम गारी धिको तू, और जैसे धिक के सौवा होते तैसे मोटकनो पहुँच जाती करछुल लइके। एक लोटा दूध निखार ले हैं और ले जाए के गठी है आराम से। बहुत नीक बात कहू चमेली जिज्जी, बहुत नीक करबो कि दूधवा ना गरबो आज। अब जब हम सब अलगाए जावा जाए तो बढ़िया दूध गरबो और गरमाए के खूब मजे में खावा जाए दोनों जनी मिलके। चलो जिज्जी, अब चला जाए ना, तो जो कहूँ मोटका जिज्जी कौनो अलग से बहरिया जाइहैं ना, तो यह कहिहैं कि दोनों जने हमारे बारे में बतुआत रहीन। अरे हाँ रे झिनकी, तू सही कहती हो, चलो यहीं से निखर चला जाए। देखियो हो बहिनी दोनों नानिन के। अरे बहिनी, देखत हियो कतना बड़ी साजिश रचे हिन हमरे खातिर। राम दे कहे थे बहिनी कि अब हम बहुत पछताइत है, बहुत ज्यादा। नाजायज में गंगाराम के माई के कहे हम लाग गए बहिनी। अरे बहिनी, ना तो हम जिद्दियान होइत और ना हमरे घरे अलगी बिलगी होत। अरे बहिनी, वो दोनों ननी में पातर हईन और बहिनी चरफरो हईन, हाली से दौड़ दौड़ के कुल टहलिया कर लिया थीन। जरा जाए बहिनी, मोटाई के मारा हम जहाँ बैठ जाइत है, हुआँ से उठिन नाहीं पाइत है। अरे बहिनी, जब हम उठिन नाहीं पाइत, तो टहल कौन मेर कर पइबे? केहू कहे में कभो आवे न चाही बहिनी, जवन जहमत पाल लेन अपने जीव का कि हम काव कही तुझसे सबसे। लेकिन बहिनी, जस हमरे अकिलिया पाथर पर गवा रहा, तस काव कही हम। अकिलिया हमारे एकदम से भरभिष्ट होइ गए, भरभिष्ट। जाई बहिनी, तनिका भर हम चरी काट लाई, कैसे अदतिया डाए रही, नहीं तो जो ना डइबा अदतिया, तो कई कौन मेर पइबे। नहीं तो बहिनी, और क्या है हमार टहलिया करे। अरे हे बड़की जिज्जी हे, अरे कहाँ भागी जातू बड़की जिज्जी? अरे हे बड़की जिज्जी हे। अब ई के हुए बहिनी, मार नटई फारिया डारत है। अरे हे बड़की जिज्जी हे, अरे हे बड़की जिज्जी, तनिका भर हियाँ आवतू बड़की जिज्जी। काऊ कही बहिनी, एक तो हमार जीव वैसे जरत है, ये और आई गई आगी में घिउ डावे। अरे बड़की जिज्जी, आवतू नाई 2 मिनट खातिर, मार भागी जाती हो। ले आई गन, बताओ कौन काम है? अरे बड़की जिज्जी, इतना रिसियात काहे हयू? अच्छा चटकिल्लो, अब कबड्डी ना गढ़ो, जौन बताओ को तौन बताओ, हमो गए बहुत काम है, हम जाए थे अपन काम करे। अरे बड़की जिज्जी, हम तो सुनेन है कि तोहरे घरा अलगा बिलगी हुअत है। देखत हो बहिनी, देखत हो, अबहीं हमरे घरे अलगा बिलगी भवा नाई, लेकिन पूरे गाँव में यहाँ फैल गवा कि बड़की जिज्जी यहाँ अलगा बिलगी हुअत है। पूरा गाँव वालन के यहाँ खबर होई गवा बहिनी, काऊ कही यह गाँव के मनइन के यहाँ। ई बताओ बड़की जिज्जी, तो बतिया सही हुआ कि नाई? हाँ, हाँ, बतिया सही हुआ, बताओ काऊ करवैया है यू? अरे नाई हो नाई बड़की जिज्जी, हम काऊ करब दादा। अरे नाई, नाई, बताई दियो, तुम्हें ज्यादा फिकिर परा है ना। बताओ ले बहिनी, अलगा बिलगी हमरे घरे हुअत है, बाँट बखरा हमरे घरे हुअत है, और सारा मजा इन्हें चटकिलियो का यहाँ आवत है। पहले तो हमें ई बताओ रे चटकिलिया कि और केहू घरे अलगा बिलगी नाई भवा है, और केहू घरे बाँट बखरा नाई भवा है, ई हमरे यहाँ पहली बार ई हुआ जात है, जौन हमरे के पूछत हू हमसे? अरे जिज्जी, तो हम कहाँ कहित है कि पहली बाजी हुआ जात है, ई नवा है। अरे, ई तो सबके घरे हुअत है। अरे जिज्जी, हमरे घरे तो बाँट बखरा भवा है, हमहू तो अलगन रहित है, बनाइत खाइत है। अरे बड़की जिज्जी, रिसियाओ ना हमसे, हम कुल जानित है कि तहार दोनों देवरनिया बहुत चतुर हईन। यही मारा हम सोचेन बड़की जिज्जी कि तुहें कुल सिखाई देई, पढ़ाई देई। अरे बड़की जिज्जी, कुल हमरे ऊपर बीता है, यही से कुल हलिया हम जानित है। अरे कौन हलिया रे चटकिलिया? अरे बड़की जिज्जी, जौन तोरे बियाहे के बर्तन भाड़ा हुए ना, ओका कुल अलगे धइ लिहो, ओके बंटवारा ना करायो। हाँ, हाँ, चटकिला, ओका हम जानित है, ओका हम का करे केहू के देबे आपन सामानवा? और रही बात बड़की जिज्जी राशन पानी के, तो गौवा के सब जानत है, सब मनइवा जानत है कि खेतवा में यहाँ तू और बड़े जने खाली काम करत हो। हम तो कहित है बड़की जिज्जी कि जतना गोहूँ, धान और सरसों कुल भवा हुए ना, सब तुही सभे लइ लिहो। अपने देवरनियन कहा ना बंटवायो बड़की जिज्जी, एका जाने रहो। लेकिन चटकिलिया, ई कैसे हुए रे? अरे बहिनी, जो कहूँ वहाँ बुढ़िया बुढ़वा ना माने तो का करबे? अरे बड़की जिज्जी, कैसे बाँट देहें सब जनी का, बताओ, कैसे बाँटते हैं? पहले हमें ई बताओ बड़की जिज्जी कि जौन तहार दोनों देवरनिया हैं, उनका मर्दवा परदेसवा में बैठ के कमात है, ओके बंटवारा हुए उनके कमाएवा के, वहाँ तहार हिस्सा लागे? अरे नाई हो चटकीला बहिनी, नाही। ई बताई दो कि हमें का कर देहे आपन कमाएवा? कब्बो ना देहे बहिनी, एका हम जानित है, कब्बो ना देहे हमें, हमें से एक कौड़ी ना देहे। तो वह तो हमहू कहित है बड़की जिज्जी कि जब वह दोनों जने आपन कमहिया ना देहे, तो तू का करे देबो आपन कमहिया? आखिर बड़की जिज्जी, तुहू सबे तो खेतवा में यहाँ अकेले कमावा करत हो, तो ई बताए दो कि जौन अनजवा पैदा हुए, उ तोहरे सबके तो भवा। अरे हाँ बहिनी, ई तो बहुत बढ़िया किहिस चटकिलिया बताए हम्मे। अरे हाँ बहिनी, जब उन्हें सबका संतोष ना है कौनो चीज कहिया, तो हम्मे काहे संतोष हुए बहिनी? अरे बहिनी, जात रहन चरी काटे, लेकिन अब ना चरी ना भरी, है ना तो कुछ ना जाब हम काटे पीटे करे धरे। अरे बहिनी, यस ना हुआ कि हम चली जाई चरी काटे और इधर झिनकी चमेलिया बूढ़ा गइया पलझा के कुल जितना गहना गुरिया घर में बंटवाए लिया। अरे बहिनी, वे कुल थोर चतुर ना हईन, हद से ज्यादा चतुर हईन। अरे भल कहियो बड़की जिज्जी, तू भल कहियो, एकदम सही पकड़ियो बड़की जिज्जी, एकदम सही। यह जाने रहो, तहार दोनों देवरनिया बहुत चालबाजी हईन, बहुत। अरे हाँ बहिनी चटकीला, तू एकदम सही कहियो, अब हमें घरा बहुत जल्दी से जाए के पड़े। अरे हाँ हमार बड़की जिज्जी, तू हाली से जाओ, और हम तो कहित है कि तू दौड़ता ही जाओ, नहीं तो तोहरे हाथे कुछ लागे ना बड़की जिज्जी, यह जाने रहो। अरे बहिनी, अबही बूढ़ा हमरे हम्मे समझे का हईन? जो कहूँ हमरे साथे आज वो धोखाधड़ी किहिन, तो यह जाने रहो कि आज उन्हें हम तीर्थ यात्रा पे पहुँचाने के तब्बे दम लियब, नहीं तो हमार नाम मोटका नहीं। बूढ़ा के, हाँ, आज बूढ़ा के, आज बूढ़ा के हुक्का छोड़ाई दियबे, हाँ, बूढ़ा के। अरे बहिनी, जाई हाली से घरा पहुँची, नहीं तो कहूँ बहिनी हमार देवरनिया बूढ़ा कहे पलझाए के गहना गुरिया कुल बंटवाए लिए। गए मोटकी गए, यह जाने रहो बहिनी कि यह मोटकी के घर में झगड़ा लड़ाई के ना हमें बहुत मजा आवत है, मजा। मोटका तो गइन अपने घरे, तनिका भर चली हमहू मजा ले आई उनके घर के, तुहू सब मजा ले लियो बहिनी उनके घर के। अरे झिनकी चमेलिया, मोटकी कहाँ रह गए? अभी तक देखाई नहीं परी। अरे अम्मा, गई हुई केहू घरे चुगली लड़ावे, मोटका जिज्जी कहे तो जनता है यू। अरे हाँ अम्मा, हाँ, चमेली जिज्जी सही कहा थी, गई हुई कहूँ केहू घरे चुगली लड़ावे खातिर बड़की जिज्जी। अरे हम सोचेन ना कि तीनों जनी इकट्ठे रहती हो तो सबका बराबर बराबर में है बाँट देइत। तो यह देखो, ई हुआ नौलखा हार, ई हमरे बूढ़ा हम्मे दिहा रहे, हमरे मुँह देखाई पइहा, तो एका हम अपने लगे राखब, केहू कहिया ना देबै। एकर बंटवारा भाई हम ना करबै, जे हमार सेवा पाती करे, तेका हम बाद में यहाँ दई देबै। अरे बूढ़ा, हमें तार सेवा पाती करबै, तो लाओ दई दे नौलखा हरवा हम्मे। अरे, अरे, ऐसा कैसे हो चमेली जिज्जी, तुम्हें हरवा ही दे दिए? नहीं, नहीं बूढ़ा, हम तार सेवा पाती करबै, लाओ दई दे नौलखा हरवा हमें कहिया। यह ले झिनकौ के, बन गई भतार काटो कबाब में यहाँ हड्डी। बड़ी चालाक है चमेली जिज्जी, जानथिन कि हमें कुल लूट लेबै अकेले। देखत बहिनी, देखत इनके घर का हाल, बहुत मजा आवत है हम्मे। हे झिनकी हे, ई लड़े के समय नाई है रे, तनिका भर अकिल से काम लेव, अकिल से। कहो चमेली जिज्जी, कुल मलवा तो तू अकेला हड़पबे हयो, तैका हमसे कहत हो कि अकिल से काम लेई हम। अरे झिनकिया, हमरे दिमाग में एक ठो आइडिया आवा रे, आइडिया। जाने रे झिनकिया कि नाही? अरे हाँ, हाँ चमेली जिज्जी जाने, लेकिन बूढ़ा मनिहैं? अरे हे बूढ़ा हे, ये गहना में खाली दुइया हिस्सा लगाओ। हाँ, हाँ बूढ़ा, खाली हमार चमेली जिज्जी का है। ये ठहरा गहना गुरिया के बंटवारा में बड़की जिज्जी तो है ही नहीं कि जौन जानते हैं कि गहना गुरिया के बंटवारा भय है। हाँ, हाँ बूढ़ा, चमेली जिज्जी सही कहा थी, जब मोटका जिज्जी हइये नहीं तो वो जाने ना पइहैं और ये नौलखा हरवा हमें सबका दे दिहो। अरे बूढ़ा, ई कुल सामाना और नौलखा हरवा हमें सबका दे देबो ना, तो ये जाने रहो कि बहुत बढ़िया से तहार सेवा करबे हम सब है। खटिया पर से तुहे उतरा ना दिया, वही खटिया पे चाय पानी नाश्ता सब करवाइबे। अच्छा बहिनी, तो ई माजरा है, ये हमार बहिनी ठिकाए ना। लागत है बहिनी कि हमें दर्शन दिए पड़े, तब ये सबे सोझाई हैं। No, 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 no.